और भौजी? ठीक बा। तो ये जंगले में कर ले लकड़ी तोड़ के है। ये हमार काम ही है तोड़े के लकड़ी। तोड़ा ले के लोग हम लोग। नहीं, नहीं, तोका लोग आवश्यकता नहीं लकड़ी तोड़े। अरे, ऐसा करबू, खोचा लग जाए कहूँ। अब कुछ भी हो, तोसे लोग का मतलब है, तू लोग ये कहाँ घूमे आई है? अरे, अब ऐसा खेते आए रहे, कहाँ रहे? कुछ काम नहीं है का तुम लोग पास? तोड़वा लिए, व्यवस्था जा भाई, ये अंदर है तोड़वा। हम अपन तोड़ लेबे। देखा था? अरे, आज से काहे परेशान हो, हम लोग तोड़ लेबे। नहीं, नहीं, तू हियाँ का करे आई है? ओ, विजय कहाँ गन? तो विजय जहाँ हुआ बतिया बा, हियाँ का करे आई है? हट जा, हट जा। विजय भौजी हो ना? चाहे जे, अरे जैसे विजय भौजी से हमार हमार भौजी है। नहीं, नहीं, जब कहा तब तोरा नहीं, हट जा, जा, चल यार। चला यार। नहीं यार, छोड़ दी भौजी। तू लोग जाता है नहीं यहाँ से? न जब का करबू? मार देबे हम कहीं। चल यार। चल यार। नहीं, टेटात कैसे है? न जब का करबू? अरे यार, तो ये चला। जैसे मिले ओकरे लगे, हमरे लगे कहाँ आई है? चल यार, बाहर देवरे काहे खास? तो देवर खास हो चाहे तू जा उससे मिले ना, ये का ढेर पढ़े ये पढ़े लिखे यहाँ जाता है। चला यार, के मुझे लगा। अने का चेहरा ले ले यहाँ, तो देश भर के संभाले नहीं। चला यार, इधर, इधर। रखे रहे, पहले काम आए चेहरा। चला। उधर कहाँ जाबे, इधर चला यार। ए यार। ये कहाँ हमरे मूड डिस्टर्ब कोई दे जा रही हो रहा। हाँ, चला यार। जाना सट मार दे बस। आई, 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 मार दे, वो इसे दिखाती नहीं है। दिखाती नहीं है। चला यार। देवरे बैठ के बताओ, तो हाँ। कैसी करत है? चला जा, भगवती में तो हम इज्जत उतार ले। लखैरा यहाँ लोग खा कर लेके हैं। जैसे हमार देवरवा हुआ है, नहीं संगत करे ना, ऐसे को हो जाए। हाँ, तो उनका बताए, जो उनके लोग संगत में पड़ा है, हम फोन के बताए दे भाई कि बतावा, ऐसे संगत में वहाँ है, तो इनहू ऐसे न हो जाए हैं। चला, चलते घरे तोड़ ले लकड़ी, बताई हम कहाँ। तो ऐसे संगत में फंस के इनहू खराब हो गई। यार भैया, बड़ी खर मेहरारू है यार, फंसी उसी नहीं। तनिको पुट्ठा फांसा ही नहीं अरे रखा। हाथ देखो। हम साथे खुदो देखत ही ना। तब कैसे होई? हमार तो मूड खराब होता है, जंगले में उठा के गई मारे। अकेले रही का? 376 लग जाए। 76 गांड में जाके पहले काम में 76 होई का 76। जवान सरकार को मोदी डाल चला जा जेल। हाँ यार, पाबंदी बहुत तगड़ी है। ऐसा करा। हाँ। जब तक हासिल ना कैले, तू लोग हार मान ले तो मान ले, लेकिन हम बगैर हासिल करे खसकब ना। हाँ, हाँ। अब तू लोग पिछड़ जा, पिछड़ जा, हम तो विजयवा के मिला के रखा एकदम। अगर साथ दे के होई तबही रहा, ना तो ओकरे बाद कोनो बातें नहीं। न तो क्या महू लगा रहा आपके? ना, बता, बता। चला ठीक बाटे। हमका बहुत खर कुछ काय दे। चला अब फिर कहूँ प्लानिंग करा जाए बैठ के। विजय में रखा भैया। हाँ? विजय रखा मिला के। हाँ, विजय भैया, मिला के रखब, चला। ये बैठा यार, हाँ, हमार मूड डिस्टर्ब कर नहीं, और चला कहूँ अंतर प्लानिंग करे, चला। हाँ? हाँ, देखिए। कहाँ घूमत है? अरे, घरे घूमे ऐसे। कहाँ घूमत है ऐसे, ऐसे कैसे घूमत है? का है? का बताई तोहका हम, जब से चला गया है परदेस, तू बहिपार हो गया है। तू घरे में रहता नहीं, दिन भर लोग, लोग के साथे घूमत रहबे। बतावा, आज हम गए लकड़ी तोड़े, हाँ। उनहू पहुँच गए उनहू। अच्छा। अब ये सब उल्टा सीधा बोलता है। अरे, वैसे मजाक कर लिया। मजाक का तोहार कमी यहाँ है, जौन ये घरे में उन्हें परचाए यहाँ। अरे, तै हमारे ऊपर हंसवे बान का भाई हम भाई, जाए समझा देखा उन्हन के, आज के बाद अगर यहाँ आए तो तोहार भलबंसी उतार लेबे हम, तोहार भौजाई है भले हम। अरे, तो का हुआ, हमारे यार दोस्त आएंगे तो का हुआ? नहीं, यार दोस्त के घरे में रखे के नहीं बाटे, नहीं बुलावे के बाटे। अच्छा, खाना निकाल, पहले खाना खा ले। खाना का बना? वो लकड़ी तोड़े गए रहे, मूड डिस्टर्ब हो गया, अब वहाँ उल्टा सीधा बोलता है हमका। अरे छोड़, वहाँ वैसे ना होए, चल पहले खाना निकाल, बताई दोस्त। सुन ले, अगर आज के बाद उन्हन हियाँ आएन या तू कहूँ गया, तो हम सीधा फोन लगा के अरे, जब मैं निगाह गलत आई है, तो हम साथ छोड़ अरे, हम गलत हवई है, बहुत बड़ा गलत। खाना निकाल, ठीक बा, हम खाई ले, जाए हम घूमे टहरे कहूँ, ठीक बा? ठीक है, खाना खाए के कहूँ घूमे टहरे, उन्हें के साथे जाके उन्हें हरक के आवा। चल ठीक, हम हरक दे हाँ, कि हियाँ आप दोबारा ठीक, हम समझाई देब उनका। हाँ। चलिए पहले खाना। ए यार, का बताई, दिमाग खराब कइले मेहरारू, तनी मजाक का कइले, बान होइ जात ही। निकाले खाना भौजी। हाँ, आवा, खाना चल, ठीक बा, आवा। का है मानिक भैया? हाँ। ऐसन भौजी तो हाथ रखे नाहीं देत बा। हाँ हो। एक काम ना करी का? का? विजय दोस्त है ही है। हाँ, हाँ, हाँ। तो कुछ ले चली उनके खिया मुर्गा सुर्गा। बनाई। हाँ, हाँ। बनाई। और ले खंभा खेने। खंभा लाई लेवा जाए, ना है तुम्हें 2 रुपया ली गोली। हाँ, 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 बहुत सही। गोला मुनक्का। मुनक्का। खियाए के उनके चढ़त बहुत जल्दी। हाँ। आ खाए जाए पटियाए। पटियाए। साला काम होई हो जाए, कैसे? आज काम हो के रही। तनी तुनी होइ सके तो भौजी खिया दे। हाँ, विजय के बाबू के देखाबो कम करत यार, नहीं रवा के। हाँ। अरे खनवा में तनी गिराए के भौजी खाई जाई। जुगाड़ होइ जाई। ओकरे बाद वो नशा रही, काम होइ जाए, विजय जान न पाई ही ने। बहुत सही दिमाग लगाया है। हाँ यार, अरविंद सही कहे, बहुत डार्क टैलेंट के बाटे यार, टैलेंट बा। अरे हम गाड़ी घोड़ा चलाई थे, ड्राइवर बने, हाँ, पता है। एक चीज है। हाँ। पहले के जाई यार? अरे बस। पहले हम जुगाड़ लगा दे, हम जाब की। चला ठीक हो भाई। ठीक है भाई, सलाह दे यार भाई, नहीं जा जाए। हाँ। यार हमका जाए दे भाई। तब तो हार कही। देखा ये चुप रह जाए, ये अभी हो जाए फिर अपने में बिगाड़। वो तो हमेशा वो कहता कि हमें जाए पहले। नहीं देखा भाई, अगर होए तो हम करब जुगाड़, ना है तो फिर जा, जा, मारो, जा। चला ठीक है यार, तुहिन जाया। हाँ। तो विजय कहाँ मिली ही? कहाँ मिली? अरे विजय अब कहाँ मिली है, वहीं तो खेते में गवा रहा नहीं। अन्नी खेतवा कहीं खोल। विजय है या है? विजय है या है? के है? और विजय भैया, देख के आ गया का? आओ बैठा। आओ बैठा। आओ यार, बैठा यार विजय भाई। अरे कहाँ बैठी यार? यार। बैठा। का ज्यादा घाम में काम कर लिया का? दिमाग तो यार गरम है। इतना टेढ़ा है यार। कोनो बात नहीं का। कोनो बात ही है। हाँ। जवन तुसे बतियात रहे, हम कुल सुनत रहे वहीं। दत्त यार के हम लोग का बतियात रहे यार? ना, हमका ज्यादा पागल ना बनावा। तू लोग दोस्त ना, गद्दार है। ऐसा कोई ना विजय भाई, हम लोग हमार भौजी सही कहत रही कि नियत इनका से खराब बा, जिन आवे देवा। अच्छा यार, तोका हमरे ऊपर, हम लोग तीनों जने के ऊपर भरोसा ना, विश्वास करी जाना। अच्छा, हमरे खिया मुर्गा लइ जाबा, हमका भांग खियउबा, हमरे भौजाई थाली में भांग डाल देबा। हाँ? अरे यार विजय, तोहार बात नहीं होत रही। अरे यार, हम बहिर ना यही, ना अन्हरा यही, समझे? आजुक बात सुन ले। अरे यार भाई, तू गुस्सा जाता है यार। हाथ लगाओ, ठीक बा? आजुक बात बैठा यार भैया। समझाओ यार। अरे यार, हटा यार, ऐसे दोस्ती फोस्ती यार। आजुक बात समझ, हमरे दुआरे आए जिन, न तो हमसे तू लोग बोला है। अरे यार विजय भाई, लुक्खा है। अरे यार, हम लोग दूसरे बात करते, लोग क्या बताई। अच्छा यार विजय यार, तोहे निगाह हम लोग लुक्खा समझ में आई। लुक्खा था ये है। हाँ। भौजाई कहे में चले जाए। हाँ। इतना दिन साथे घूमे, टहरे, उठन, बैठन, ना लुक्खा रहे। का कही चली, आपन हम घरे जवन है, भौजाई और बहिन बिटिया चाहिए। हमन यार, तोहार लोग हम भौजाई बहिन बिटिया वाली बात करत हई। बतियात रहे, हम कुल सुनत रहे। दांत तोहार के का, एकरे पहले ना मुर्गा दारू खाए या पिए, हाँ? अरे, खाए पिए ही। हाँ। लेकिन यह तरीके अच्छा यार, जान रहे तोहका लोग के। हमरो किहाँ तो बनत रहा, ना आवत रहा, खात पियत रहा यार। भैया, देखा, हम तोहरे यहाँ ना आउब, ना तुम्हरे यहाँ आवा, ना हमसे तोहसे दोस्ती ना है, खत्म आज के बाद, ठीक बा? ठीक है यार, खत्म कर भाई। कुल मिला के ना, जौन तोहार भौजाई बा ना, वो तोका पंचर करे होई। भौजाई हमार बहुत सही बा। बहुत सही ना, खा किया है, बतावत है, बहुत सही है। वरना करी लखाई तोरे जवन है, ओका जवन अंड बंड बोलत रहा है। अंड बंड का बोल दे, तो बुलाए ला, पूछ ले। मतलब का जरूरत जाए के रहा हमरे यहाँ पर? हम कहा तू बुलाए, पूछ ले ना। लौटा का, हमें लगे फोन ना लगा सकत रहा, विजय कहाँ है? तोहार फोनवा स्विच ऑफ आवत रहा नहीं रहा यार, तोहार से नियत खराब बा। आज के बाद हमरे यहाँ आया, चला यार, मान जा, जा, जा। दिमाग खराब कर पहले यार, चला। भौजी रे, भौजी। हाँ, का भा? का बताई भौजी? का भा? जौन तै बतिया कहत रहे ना, हाँ। बतिया सही है। सुन ले अपने काने ना। अपने काने सुने हैं, आज उनका लोग हम बहुत डटियाए हैं और धमकियाए कि हमरे खी आज से आए जिन, न त हमसे कौनो मतलब तोहसे बा। यह चीज हम बार बार तोहे समझावत रहे। जानत का बतियात रहन? हाँ। कहत रहन, विजयवा घरे चलब, मुर्गा बनौबे, खाबे वहीं, विजयवा के भांग खियाई देबे, दारू पियाई देबे, बेहोश कर देबे, ओकरे बाबू के थाली में डाल देबे थोड़ा सा, उनके भौजाई के थाली में डाल देबे, तब हमसे रात कांड करब। ये जब पहले दिन आए रहे ना, तबे हम समझत रहे कि इन्हन नियत ठीक नहीं बा। हाँ भौजी। बार बार निगाह हमरे के देखे रहे, कहूँ लिपस्टिक, कहूँ नथुनी, ऐसे बोले, ऐसे उल्टा सीधा। तोहे बतावा समझी, तो मनते नहीं हमार बात है। हाँ, अब बाबू को समझ में नहीं आओ तो हमेशा कहूँ खेते में कहूँ चला जात हिन। बाबू से देखाबो कम करत है। अब घरे अकेल रही तो आए गई देश भर के बाद बतावत हिन। नाहीं भौजी, आज के बाद हम उन्हन साथे कबहूँ जिंदगी में देखाब न, न त हमें वो दुआरे उन्हन नहीं, न उन्हन किहाँ जाबे, न त हमसे उनसे कौनो दोस्ती उन्हन से। कौनो मतलब न रखा कौनो उनसे। आज झड़ियाए, गरियाए है। बहुत सही करा। हम आज गरियाए के हमके आज के बाद आए जिन हमरे यहाँ। चला ठीक है, जौन हम बतावत रहे उसे करा, समझे? जाती घरे दी रहा अपन, ठीक बा? चला ठीक है, सोनवा निदाई आवत है। ठीक, ठीक। चला हम आवत है। ठीक। चला कम से कम इनके बुद्धि खुली। जबे जागे तबे सबेरे। इनका हम कई बार कहत रहे कि इनके संगत छोड़ दे। चला कम से कम अपने काने से सुन लेहेन, आँखी से देख लेहेन, तबे बुद्धि खुली है ना। चला ठीक, सुधर गया है, चला ये बड़ी खुशी की बात है। सही से कायदे से रहें, पढ़ाई लिखाई, बस यही बहुत है।